हे झिंगन। का रे माई? तोरे मामा के भैया घाव लगे बाटे, चलते देख आई। इतना तेज घाम लगत हो, देख माई, हम घामे में ना जाब। बिना बनिया हुए घूमत है, तब ना घाम लगत हुए। कैसे चली? साइकिलिया ले ले चल। साइकिली कहीं हम ना लइ जा पाई, तोहे बैठा के वहाँ तक खींचत। तब जा गउँवा में से केहू गाड़ी मांग ले। ठीक हो, जात है। ए चाचा। का रे भैया? तनकी अपन यह गड़िया देते, माई के लिया के जात रहे मामा के यहाँ। हमार चाहे जवन चीज ते मांग ले झिंगना, हम दे देब, गाड़ी मत मांग भैया, गाड़ी हम अपने जान से ज्यादा चाहिला। चाचा, बहुत तेज घाम हो, नहीं तो हम साइकिलिए कहीं माई के लिया के चल जाइत, घमवा में परेशान होई, हमरे सथवे सथवे हमार माइयो। तोर माइयो जात हो? हाँ चाचा, मामा के मोरे घाव लग रहा, तबे लिया के जात है, नहीं तो हम अपन साँझे के जाइत साइकिली कहीं। ठीक हो, लइयो भैया, लेकिन बहुत बचाए के चलाए झिंगना। ठीक बा चाचा। लइयो। ए माई, आ रे गड़िया लेके आइए। चल भैया। ए भैया, हे झिंगन। का चाचा? हे भैया, बहुत बचाए के चलाया हमार गाड़ी, हम अपने जान से ज्यादा एके मानीला। और तेल भराए लेहा, हवा भराए लेहा। अरे चाचा, उतने दूरे लइया था, तेलवा हवैया न भराई? हाँ, भराए लेहा भैया, उहे कहा आए है, कतौ न तेल भराइबे तो हमार गाड़ी खराब हो जाई। ठीक हो चाचा। अरे भैया, छुच्छे हाथे चलत है, अपने मामा के देखे बदे 1 किलो मिठाई ले ले होते। अच्छा, त यहीं रुकल रहो, मिठाई लेके आवत है। ठीक हो, जल्दी से लेकर। अरे का भा झिंगन, माई गड़िया बिगड़ गई का? नहीं भैया, गड़िया ना बिगड़ल हुआ, हमार लड़कियों के पास मिठाई लेवे। का भे चाचा? अरे हम तो कहे गड़िया बिगड़ गई, तबे हम सोचे का होई, यहाँ खड़ी काहे हैं तोहार माई गड़िया के लगा? गड़िया बिगड़ल ना रहा, चला करे मिठाई आने। अच्छा जा भैया, ठीक, कौनो बात ना हो, तेलवा भराए ले भैया। ठीक हो चाचा, डलाए ले। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का रे भैया झिंगन, का बहिनी? का भैया, कैसे घाव लग गयल? अरे, एक दिन गाड़ी लेके लड़ गया, ठीक हो तू? हाँ, हम तो ठीक है, आराम बा। हाँ, आराम हो, बैठे, आराम बा। ओ भैया, माई ना देखात बा, कहाँ बा? अरे बहिनी, धनवा के खेतवा में चिरई लगत रही, माई गइल हड़ावे वही खेतवा में। का भैया झिंगन? का चाचा? तेलवा डलाए रहे है? हाँ चाचा, हवैयो भराए रहे, तेलवो डलाए है। अरे तो राजू, इतना घामे में खड़ी करे है, एकर ओढ़ना ही हम धरे है, निकाल के ओढ़ा दे होता। ओढ़ना ओढ़ावे बिना हमरे ननियौरे चला आया। अरे मर्दवा, कितना मेहनत से हम खरीदे है गाड़ी, हालत हम न जानत है। चाचा, हाथ जोड़त है, तू अपन गाड़ी ले जा, हमरे गाड़ी पीछे पीछे तू हमें ननियौरे तक चला आया। ठीक है, साइकिल लेता है, हम गाड़ी ले जात है। साइकिल ले जा, नहीं साइकिल रस्ते में बेच देब हम। चला, हम अपन लाद लेत है। अरे, कहाँ जात है रे? खाना लाओ रे, भूख लागो। गोड़ धरत है। खुश रहो, खुश रहो। का बात है, सूरज पूरब से ना निकलत है, पच्छू से काहे निकलत है? पच्छू से ना निकलत है, तुम्हें कुछ याद ना हो का? कब है? आज हमार सालगिरह है। सालगिरह है? हाँ। चला, कम से कम दुख के घड़ी में 3 साल तो कम है हमार। 3 साल कम ना भाई, पहले पूरा गाँव वाले के जाए कह के आवा, हमरे घरे खाना बना तो पूरा गाँव वाले खाना खियावा। खाना खियाई? हाँ। पहले हमें तो खिया दे तू खनवा आज। अब तू काव खाना खाबे, इकट्ठा साथे खाया। चला ठीक बा। हाँ, जा जल्दी से कह के आवा। ए चाचा, चाचा हो, चाचा। का भैया सोनू, कैसन चिल्लात है इतना? आज सांझे के हमरी के यहाँ खाना खाए के प्रोग्राम हो, खाए चला आया। का हो? अरे हमार मेहररुआ सालगिरह मनावत हो। ए साले तोर मेहररुआ जहाँ साल गिराए हो, जाके वहाँ से ले, ये का चिल्लात है तै? अरे मर्दवा, साल ना गिराए हो कत्तो। तब का? आज के दिने हमार बियाह भरा, हर साल खुशी में हमार मेहररुआ अपने बियाह के सालगिरह मनावेले, वही खुशी में गाँव भरे खाना खियावत है। अच्छा, तोरी के खाना खाए खो? हाँ। ठीक भैया, हम आइब। साल गिरल हो। ए साले बूढ़ पुरनिया आदमी है, ना समझ पावत है, त का इतना तगुआत है? ए झिंगन चाचा। का? अरे सांझे के हमरी के यहाँ खाना खाए के प्रोग्राम हो, खाए चला आया। केथा खाना खियावत है? अरे आज एक दिने हमार बियाह भरा ने, त हमार मेहररुआ खुशी के मारे पागल भइल हो ने। 3 साल हमरे बियाह के होइए, हर साल आज के दिने खाना खियावेली ने, उहे खाना खियाइए। अरे बियाह में तो खियाए रहे, इतना खर्चा कर रहे, फिर का खियावत है? अरे तो जानत है ना, खुशी के मारे पागल भइल हो, खुशी है ना, हमार घर बर्बाद होत हो, वही खुशी में खियावत है, चला आया, खा लिया तू, शामिल हो जाए खुशी में। तोन्ने सारे मेहरारू गुलाम है, पता नहीं कौनी नौटंकी करत है। अब चाहे गुलाम कहा, चाहे रखैल कहा, अब तो हइये है जौन है। चल ठीक हो, आइब। ए जुगनू चाचा। हाँ। आज सांझे के हमरे के यहाँ खाना खाए के प्रोग्राम हो, खाए चला आया। कौने खुशी में खनवा खियावत है? अरे आज के दिने हमार बियाह रहा ने, उहे सालगिरह, तब खाना खियावत है। करे सारे, 3 साल पहले तोर बियाह भय, आज तक खुशी मनावत है? अब का करी, जब हमार मेहरारू मनावत तो हमहू संगा ओकर मनइबे करब। चल, हमहू आ जाओ टाइम से, जाओ। आ जाए जरूर ने। जाओ। पहली बार देखत है भैया, अपने गाँव में बियाहे खुशी में केहू खाना खियावत हो। हमर लोगन के जमाने में भैया, ई कुल चलता है ना रहा। अरे ए मेलू भैया। का भैया? कहाँ जात है? अरे चलत है सोनू के यहाँ खाना खाए, सालगिरह हो। हमहू बुलाए रहा, हमहू वहीं चलते हैं, चला। चला। सोनू, ए सोनू, सोनू। गोड़ धरत है। खुश रहो बहिनी, खुश रहो। तब तेने सालगिरह मनइबे करत हन, देखत है एकर मेहरारू कितनी संस्कारी हो। सही कहत है मेलू भैया। अब ये खड़ा का है, जाबे लेके अइबे, खनवा उनवा खियइबे। आओ चलत जा। ले चाचा, हाथ धोए ले जा। का रे सारे, लइए घर में बैठा दे, पत्तल दे दे, हमने खाना अगोरत है, खाना देबे ना करे, तो हथवा का धोआवत है? चाचा, जैसे तोहरे आगे पत्तल रख के खाना ना मिलल है, वैसे सेम हमरे जिंदगी में होत बा। कैसे? हमार बियाह होइ, ये सालगिरह हर साल मनाइला, लेकिन शादी खुशी हमें एको पैसा के ना हो। ला सारे हाथ धोआ, शादी खुशी ना रहा है, का करे बुला ले हमने के? अब चाचा तोहे का बताई कितना हम दुखी है बियाह करे के बाद से। चला रे, दुखी हैं सरा, तो बुला ले हमने के पता न का। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। का हो मेलू चाचा? का सोनू? कहाँ ई लोटा में पानी डाल के, फूल डाल के लेके जात है? अरे भैया, आज नवरातम के पहिला दिन हो, 9 दिन हम भूखा है, देवी माई जात है जल चढ़ावे। 9 दिन भूखा है? तब का? अरे मर्दवा, तू कितना बड़ा चूतिया है, कौने अंधविश्वास में वहीं तू जियत है? ए भैया, पूजा पाठ में हमार मन लगाला, हम पूजा पाठ करत है, तोर मन ना लागत हो, काहे क हमें चूतिया उतिया तै बनवत है? जौन तोर मन कहत है कर, हम नान कहत है तै चल देवी माई जल चढ़ाओ। अरे चाचा, तबे मर्दवा एक एक रोटी बदे रिरकत है यार। हमन लोग देखा, ई कुल में विश्वास ना रखित, हमार दुई लड़का नौकरी करत हैं। ठीक है, तू अपने लड़का से नौकरी कराए के टाटा बिरला बन के तू रहा, हम गरीबे बन के रहब। हमार परिवार बहुत सुखी है, पूजा पाठ करत, तू हमरे चक्कर में मत पड़ा। जा, ऐसे खाए बिना मरत जाबा तोहन लोगन। ए झिंगना, झिंगना है रे, झिंगना। का बाबू? तै चला जो बजारे, 2 किलो कच मच लेके आओ, आज हमार बहुत खाए के मन कहत बा। कच मच लेके आई? हाँ। को बाबू, आज से 9 दिन के नवरातम लग गयो, तू कच मच खाए कहत है? सारे देख, हम ई कुल में विश्वास ना रखित, हम देवी देवतन के मानित ना, हम्मे आजे लेके आओ, आजे खाए के हम्मे बनाए के। बाबू, पूरा गांव आपन पूजा करत हो दुर्गा माई, तू काहे ऐसन करत है? तोके हम जितना कहत ही उतने मान सारे, हमारा औलाद है, दुर्गा माई के औलाद ना है। ठीक हो, द्या पैसा, लेके आवत है, जब ना मानते है तो। जो लेके आओ फट से, जल्दी से लेके आए। हे चाचा, हे। का रे? झिंगन कत्तो जात रहेन, उनकर एक्सीडेंट होइए, गाड़ी से लड़ियन। गाड़ी से लड़ियन? हाँ, बहुत खून बहात हो। अरे मोरे बाप रे बाप। अरे डॉक्टर साहब, तनकी जल्दी से हमरे भैया के देखा, एक्सीडेंट होइए इनका। ठीक बा चाचा, सुतावा, देखत हई। चाचा, एन्ने बोतल तो हम लगा रहे बाटी, एन्ने अब भगवाने बचा सकेले। इनकरे शरीर के पूरा खून निकल गया बाटे, पूरा नस इनकर सुखाई गया बाटे। अरे हमरे राम हो राम, अरे हमरी माई हो, अब तो डॉक्टरो जवाब दे देन, अब का करी हो माई। का रे सोनू? अरे चाचा, झिंगना जात रहा बजारे, ओकर सारे के एक्सीडेंट होइए, खून कुल निकल गए शरीर में से। लइए डॉक्टर के यहाँ भर्ती करे, डॉक्टर साहब हाथ जोड़ लेन, कहेन हमरे बस के ना है, भगवान भरोसे भयन। कहत है न भगवान भरोसे हैं, तोके भले ना आस्था हो देवी देवता के, लेकिन तै ना मनते पूजा पाठ के। हमरे कहे तै जो भैया देवी माई के लगे हाथ जोड़ के गोड़े गिर, हमरे लाल के सही कइ दे। देवी माई इतना दयालु होइन, तोरे बेटवा के जरूर सही कइ देइहैं। अरे चाचा, ई कुल में हम विश्वास ना रखी तो। हमरे कहे सोनू, एक दाँय तू चला जा, माई चरण में सिर आपन झुका दे, माई एकदम तोहरे लाल के सही कइ देइहैं। ठीक चाचा, तू कहत है चला जात ही। चला। दोहाई माई के, हमरे लड़का ठीक करे, दोहाई माई, हमसे बहुत बड़ी गलती हुई है। हमार भैया ठीक आई है, हर साल हम 9 दिन के नवरात्र में भूखब, दोहाई माई की। दोहाई माई के, नहुक लड़का ठीक कर दे माई, इनकर लड़का बहुत परेशान बा, एक्सीडेंट से पूरा खून निकल गया बा माई, कैसो इनके लड़का ठीक कर दे माई, इनकर मुँह उजियार हो जाए। डॉक्टर साहब, कैसे हैं हमार भैया? चाचा, तोरे भैया के होश आइ गए बाटे। चाचा, माई के हमरे ऊपर बहुत कृपा है। माई बहुत बड़ी दयालु हईन, अपने भक्त के हमेशा ख्याल करेनी। माता रानी की जय। ए पतोहिया, पतोहिया। का बाऊ? हे बहिनी, तनी एक गिलास पानी लाओ, हमरे बहुत घाम लग बा, पियास लग बा, पानी पियब। बाऊ, गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। नौकरी हम पाइए। नौकरी पाइए? हाँ बाऊ। शाबाश बेटा, अब चलत है गाँव घूम घूम सबकी किहाँ मिठाई बाँटब। ले बाऊ, पनिया पी ले। पानी रहे दे, अब हमरे इतनी खुशी खुदे होई बा, लड़का नौकरी पाई बा, जात ही हम गाँव पहले मिठाई बाँटब, तब आइब दाना पानी करब। देखा, अब तू पाई है नौकरी, अब हम गाँव रहब ना, काहे से कि इतना गर्मी लगला, ठंडी लगला, कचरा हो जाला बरसात में, हम एकदम उबियाई यही यहाँ ना रहब, चला कतौ परदेस में रह जाई। अरे भैया, हम जानत हई नौकरी पाई है, अब तू यहाँ ना रहबू, रहबू हमरे सथवे रुका, लेकिन बाऊ का आई जाए, बाऊ से पूछ लिया, अगर बाऊ तैयार होते हैं तो बाऊ को लिया चलब। तो बाऊ कहाँ लिया जाए, बाऊ झूठे? तो बाऊ कहाँ रहिहैं? बाऊ यहीं घरे रहिहैं ना। अरे तो ये बनाई खियाई के बाऊ के? ई कुल हम ना जानी, तो ही तो उन्हें ना लिया जाए, नहीं चक्कर में तो हम परदेस जाते ही एकदम उबियाना है ना हमें। तब यह बतावा बाऊ रहिहैं कहाँ? सबसे बढ़िया एक काम करा, उन्हें वृद्धाश्रम में छोड़ दे, 2-4 हजार रुपया हर महीने खर्चा देत रहे। तो बाऊ का आई जाए तो बाऊ से पूछ लेवल जाए। चला ठीक। का रे भैया, ई कहाँ एके लिया जात है? बाऊ नौकरी पाई है, अब ये ना रहब, चलत ही कतौ शहर परदेस में रहब की। शहर परदेस में रहबे? और का? ए, सारे गाँव गाड़ा छोड़ के शहर परदेस में चलत है? अरे मर्दवा, घर दुआर छोड़ा, जब बाल बच्चा होइहैं, बियाह शादी करे लायक, तब जाके आई जाई। हमहू चली? और का करबे, चला। चल। ए भैया। हाँ भैया, बोला। अरे सोनू, तू? का झिंगन? ये वृद्धाश्रम चलावे लगे? अबे तै तो जनता है, हम अपने जीवन में बहुत पैसा कमाए। हमार माई बाप हमें बचपन में छोड़ के चला गए, अपने माई बाप के हम सेवा कर ना पाए रहे, वही बदे हम वृद्धाश्रम खोल दे। हमके जितना लुहेड़ा लफाड़ी है, अपने माई बाप जो घर से भगा दिए, लाइके उनकर हम सेवा कर पुण्य कमाब। भैया, सब लुहेड़वे ना होत, कुछ मजबूरी होत है। अरे भैया, हम कहाँ केहू कुछ कहत है, जे अपने माई बाप के लाइके छोड़ दे तो हम सेवा करत है। का रे भैया, यहाँ वृद्धाश्रम में छोड़बे का हम्मै? हाँ बाबू, अब तू ही वृद्धाश्रम में आराम से रहा, जवन तोहार खर्चा बर्चा लागी, हम इनके खाता में हर महीना भेज देल करब। ठीक बेटवा, यही उम्मीद से तो हम पलले रहे, यहीं रहा भाई। तनी भैया, अपने बाऊ बिदा कुछ खाए पिए बिदा लेते आई। अरे भैया, ये आश्रम में कोनो चीज खाए पिए बदे लावे के जरूरत ना हो, हम सक्षम है भैया। जितना जनी हमरे के यहाँ बूढ़ पुरनिया हैं, हम सब भाई जियावे खियावे बदे ये आश्रम में खोले ही। तू जा आराम से। तब तो ठीक हो भाई। ठीक भैया। ले चाचा, तू ये चटाई बिछा ले, आराम से बैठा, पंखा लगल ऊपर, बिहान कूलर लगवा देब, और खाना पीना के टेंशन मत ले, टाइम टाइम तो कुल मिलत रही। ठीक भैया। हे भैया। का चाचा? तोरे वृद्धाश्रम में जगह बाटे? काहे चाचा, वृद्धाश्रम में जगह है, ये के रखे क्या? हमहीं के रहे के बा भैया। काहे, तोहार लड़का के ना रखतन का घरे? नहीं भैया, भगवान हमें एक तो औलाद ना दे रहे, केहू करे वाला ना बाटे, तब इहाँ चलल आए। अरे त हम हई तोहार औलाद में, चला। का भैया, तोहरा औलाद नालायक निकल गयन का? नहीं भैया, हमरे औलादे ना है। आवा तब तो तू हमसे ठीक है। ए भैया। का भैया? तनी हमें हमरे बाऊ से मिलाए त्या। चला। बाऊ, गोड़ रखत हई, ले मिठाई खा ले, तोरे पोता भइले। हम हाथ जोड़त हई भैया, मिठाई न खाब, तोहैं पैदा करे रहे, तू एक पैसा के सुख हमें ना द्या, पोता सरवा हमें कौन सुख देई? जे तोरे होए, लइया ओके सारे के मिठाई बांटा। काहे बाऊ, ऐसे कहत है, खाए ले। और कैसे कहब यार, लइया तू अपन बांटा भैया, हमें ना चाही तोहार मिठाई। का भैया, जात है? हाँ बाऊ, जात है। का रे भैया झिंगन, तैं कहिया सीखत है भैया, कब तक कामयाब होइ जाबे? अरे बाऊ, हम कामयाब है, पाँच छह ऑपरेशन करे है। पाँच छह ऑपरेशन कर दे? खाली हमरे पैसा ना बने, हम अपन खुद के हॉस्पिटल खोल ले होई। पैसा के चिंता तैं मत कर, तैं वह लायक अगर होई है, कत्तो बाजार में देख, जहाँ बढ़िया तोर हॉस्पिटल चले, हमें बताओ, खेत गिरई धइ के हम तोके पैसा देब, तैं हॉस्पिटल आपन खोल, दुइ चार ठे ऑपरेशन करबे, सारे पैसा होइ जाई, खेतवा छोड़ा लेब। ठीक बाबू। जय राम समधी भैया। जय राम, जय राम। और बताओ, घरे हाल चाल सब ठीक बा? एकदम बढ़िया बा भैया। को मर्दवा, तोहरे शर्म ना आवत एको पैसा के? हमरी के यहाँ आया है, ई कबड़ा वाली साइकिलिया लेके आई है। भैया, ये हमार धंधा बाटे, एसे हम कैसे खिलवाड़ कर सकीला? यही से तो हम 2 रुपया कमाई ला। मर्दवा, धंधा ठीक हो, लेकिन अपने इज्जत के ख्याल ना हो तो कम से कम हमरे इज्जत के ख्याल करा करा कि उनके यहाँ चलत है, उनकर गाँव गाड़ा वाले का कहिए। अरे भैया, केउ कुछ ना कही। और बताओ अपन हाल चाल। हाल चाल ठीक बा, बैठा पानी पिया। समधी भाई, तू बैठा, हम पानी लेके आवत हई। को समधी भैया, हमरे गवैया कहाँ गए? अरे, तू गवैया के बारे में चिंता मत करा। गवैया तोहार डॉक्टर होइहन, 10-20 रोज ऑपरेशन करत हैं। डॉक्टर होइहन? अरे भैया, जब से हम अपने लड़किया के तोहरे लड़की शादी कर दे, तब से हमरे घरे में बरकत ही बरकत होत बा। तोहार लड़की लक्ष्मी हो। हे भैया, हमरे पेटवा में पथरी रहा, कहा दामाद जी से कह के हमारा ऑपरेशन करवा देते हैं। को मर्दा, तू चूतिया है का? पथरी पेटे में ले घूमत है? इतना बड़ा दामाद तोहार डॉक्टर हो, ऑपरेशन ना करवा पाया आज तक? ना करवाए पाए भैया। चला ही लागे। चला। समधी भाई, एक ठे बात कही, बुरा ना मनबे? अरे मर्दा, तू हमार समधी है, एक ठे ना चार बात कहा, बुरा काहे मानब? जब हम अपने बिटिया के बियाहवा करे बदे तोहरे बेटउआ के देखे आ रहे, तब तो कहत रहे हमार बेटउआ अंगूठा छाप हो। तू मर्दवा एकदम से चूतिया है, मनई है यार। पहले ई बतावा, अंगूठा छाप से ओकर का मतलब हो? 10 साल से उ सीखत हो, ओके आज तक इतना तजुर्बा ना मालूम है कैसे ऑपरेशन करे को। सही कहत है, चला। चला, अब देखा तोर कैसे ऑपरेशन करवाई ला हम। ए भैया, डॉक्टर कहाँ हैं? का है, बतावा? अरे, ये हमरे रिश्तेदार हैं, इनकर जो है कि ऑपरेशन करवावे को। नाम बतावा, पर्चा बनाए दे। पर्चा सर्चा रहा दे, हमरे लड़का के हॉस्पिटल हो, हम पर्चा बनवाई। तोहरे लड़के के हॉस्पिटल हो? हाँ, डॉक्टर से तू मिलवा बस। रुका, हम डॉक्टर से बुला के लेके आवत ही। बुलावा। का भयो बाबू? कुछ भय ना रे भैया, तोर ससुर आए हैं, इनकर ऑपरेशन करे को। ससुर जी, गोड़ रखत है। खुश रहो भैया। केथा का ऑपरेशनवा करे को? बेटवा, हमरे पेटवा में पथरी बाटे, बहुत पिराला। अंदर चला, तुरंत ऑपरेशन कर, पथरी तोहार बाहरे निकाल दी। चला। ए चाचा, नमवा बताओ, पर्चा बना दे। ओहो मर्दवा, चूतिया है का? ये हमार बाऊ है नी, हमार ससुर है नी, ये रहवैया है कि ना तू? पर्चा बनवावे आए हैं। ए कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। हमरे ससुर जी के बाहरे निकाल दा, हमारे इमरजेंसी में फोन आई, हम जाती बम्बई ऑपरेशन करे। का रे भैया, चल के ना आए पइहे का? पोस्टमार्टम करावे के बाऊ। पोस्टमार्टम करावे का? हाँ, ऑपरेशनवा करते दूसर नस कट गई, मर गए। अरे हरी राम। अरे चाचा, बिना पर्चा बनवाए जब ऑपरेशन करवाइबे तो पोस्टमार्टम करवाई के पड़ी। अरे। लावत है। हाँ, निकाल जल्दी। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन। का मर्दवा चिल्लात है यार? अरे यार, खाना बनवाई, गाँव भरे खाना खियावत है, खाना खाए चला है। कैसन खाना खियावत है? अरे कौनो खुशी हो, खियावत है, और का? अरे यार, कौन खुशी है? आए वही खाए ले तो बताई। चला ठीक बा, बे आई। तनकी जल्दी आए ना। हाँ, जा। ए चाचा। का रे भैया? हमरे घरे खाना बना था, खाना खाए चला आया। खाना खाए चला आए? हाँ। का हो? अरे हमें कौनो खुशी है, वही के उपलक्ष्य में खाना खियावत ही पूरे गाँव, तोहू चला आया। और तो सारे रहे कहाँ 15 दिन से? वही खुशी में खियौते ही, वही आया खाया, तब बताई कहाँ रहे हम 15 दिन। चल ठीक हो, आई। तनकी जल्दी आया। ठीक। हे जुगनू। हाँ। हमरे घरे खाना बना था, अबे खाए चला आए। कवन खुशी आई हो तोरे के जौन खाना खियावत है? भैक सारे, सब जने ये पूछत है कवन खुशी है, कौन खुशी है। आए खाना खा ले, वही बताई, सुन ले कौन खुशी हो। चला ठीक बा। तनकी जल्दी आओ। ठीक। चल भैया, अब हाथ धोआ और बता दे, अब कौने खुशी में खाना खियाए है। तुरंते हम बता देती चाचा, जौन तू पूछत रहा है 15 दिन से कहाँ रहे हैं, हम 15 दिन से गैस एजेंसी पे लाइन लगाए रहे, आज भरे भरान हमें सिलेंडर मिली है, वही खुशी में खाना खिया है। अरे सारे, ई तो बहुत बड़ी खुशी हो। अरे चाचा, भूखे प्यासे हम 15 दिन से लाग रहे, हम जानते कितनी खुशी हो ना। चल भैया, अब हम न तोरिए के यहाँ खाब जब तक तोर सिलेंडर रही। हाँ, हाँ, खा, कौनो दिक्कत ना हो। चला। हम तो भैया आज तनख्वाह पाए, चलते घूम घूम अय्यासी करब, 5-6 दिन कामे पे ना आई। 5-6 दिन कामे पे ना आइबे? ना। हम तो चलत हई सरू कौनो बहुत बढ़िया मॉल में, बाऊ के लिया के जाब, कपड़ा खरीदब, ताकि बाऊ खुश हो जाए। कपड़ा खरीदबे? और का सरू, हम अय्यासी वैसी ना कर पैसा के। चला, तू जितने कपड़ा खरीदबा, तोसी 10 गुना महंग हमहू खरीदब। चला, उ तो अब देखबे करब के खरीदी। ए बाऊ। बाऊ हो। बाऊ है हो? अरे सारे, का चिल्लात है? अरे बताओ। बाक मर्दवा, हमने का आज महीना पूरा हो, कंपनी हमने तनख्वाह देस है। चला कौनो बहुत बढ़िया मॉल में कपड़ा खरीदब। अरे सारे, हम बुढ़ौती में कपड़ा खरीद का करबे? जौन हम फटहा पुरान पहिर के बितावत है, उहे बहुत। तोन्ने है अपन घर दुआर बनवा ले पहले। को बाऊ, पागल है का? तोरे दुई लड़िका कमात धमात हन, जब कपड़वे लत्ता ना पहिने के रही, त कवन फायदा कमाए धमाए? अरे सारे, कपड़ा पहिर का करबे? सब भाई देखाए, पहले घर दुआर बनवाओ, ताकि सब देखे कहाँ घर दुआर बढ़िया आओ। मर्दवा, देखइबो बहुत जरूरी, पहले चला मॉल में तू। चला सारे, तोन्ने जवन करे खो करा। देखा बाऊ, अपने के यहाँ सबसे बड़ा मॉल ये बा, चला हिस लइया कपड़ा। ए सोनुआ, लौट जा सारे, ये बहुत महंग कपड़ा मिली, हम ना लेब। तो मतलब हमने कमाए कौन फायदा, काहे ना लेबे? चला। को सारा घर दुआर बनवा ले जाता, कपड़ा खरीद जाता लाइक मॉल में हमें। बाक मर्दा, फिर घर बनी। चला सारे, ना मानत है तो। हे भैया, तनी कपड़ा दिखावा तो। कौन कपड़ा चाही? अरे शेरवानी वाला कपड़ा दिखावा, सुपारी सूट कपड़ा दिखावा, बढ़िया बढ़िया। और कौन कपड़ा चाही? अरे सारे, बुढ़ौती में हम शेरवानी और सुपारी सूट पहिरब? मूड मत हमार खराब करा, जौन हम लेती हमें लेवा जा, चिल्ला मत। सारे, हमें लुंगी बंडी ले ले। फालतू बात मत करा, दिखाओ भैया। चला ऊपर चला, दिखावत ही। चला। करे सारे, वैष्णो देवी दर्शन करे चलत है, हमें कपड़ा लेवे, इतना सीढ़ी चढ़वाए आवत है। अरे तो मर्दो, जब कई तल्ला मिलकर घर बनल, का करी हम? कई तल्ला बनल हो? अरे एक तल्ला और हो चाचा, आवा। आवा भैया, दिखावत है। देखा भैया। अरे बहरवा रहा भैया, अंदरवा मत आवा। करे सोनुआ, सारे हमें कौने दुकानी पे ला है, इतना तेज घुरकत है? अरे भाई, मॉल, हम मॉल में इतना चला ला राजू। हमें का करे मॉल में लेके आए, हमें कहता हम लुंगी बंडी खरीदे होते हैं। लुंगी बंडी पहनवा मर्दा है, कोट पैंट देखा। कोट पैंट ले भैया, देख, एक नंबर के हो। अरे सारे, कोट पैंट तो बढ़िया हो ना, बाऊ देखा। बाऊ का करे, देखिए कोट पैंट बढ़िया बाऊ बुलौतिया में। अब हमार मूड बहुत ज्यादा खराब होता, बता दी तुम्हें। जा सरऊ करत जा, जो तोहन लोग के समझ में आवे। हे, ई देखा भैया, एक नंबर के हो। देखा, ये बढ़िया है। यह सार देखावत हुआ कुल। करे सारे, हम बूढ़ आई, हमें लुंगी बंडी दिखाओ। अरे चाचा, जवन कहिए तवनन देखाई। दिखावा तब, ले जा। ये पसंद हो कि ना? पसंद हो, चला। निकल नहीं यार। का भाई वो? कोटिया पैंट दोनों ठीक हो, दोनों ले ली? ले लेता कहीं मर्दवा। चल। भैया, दोनों कोट पैंट पसंद हो, दोनों पैक कर दा। करे साले, पैक करवा, पहले हमें नपवाए देने। नपवाए दे? एने होइत का करबे? अरे मर्दवा, तोहरे बदे ना लेते, हम झिंगना अपने बदे लेते ही। तोहरे सब का तनख्वाह पे है बाबू। चला कपड़ा खरीद, ये कपड़ा खरीदे थे हमें, अपना बदे लेवे को, हमें का दौड़ा है, का दौड़ा है सारा, हमें का परेशान करे यार? अरे बाप रे बाप, अब तो दिन अछतवा चोरी होए लाग बाय। हमार बिटिया पतोह इतना मेहनत से गोबर पाथ पाथ धरे रहीन, उठा लइया जात हैं। अब 24 घंटा खड़ा होई बैठ के हुई रखावे के पड़ी हमें, तबे हमार गोहरी बची। चला भइया, जना हमार त बचल बा, एक्कौ उपरी गोइठा चोरी हमार ना भवा। अरे, ई सारे चोर पतन कहाँ से आइ हैं? सरऊ लोग तब ना सोचेन कि गैस के काल पड़ी कि ना पड़ी। हमने त गाँव के मनई जनते है, भैंस गोरू पाल के हमार बहिन बिटिया कुल इतना बढ़िया पाथ के झुरवावत हईन, अब चोरावे आइ हैं, गैस ना मिलत बा। हमन लोग कहाँ जाब? हमन लोग तो जनते है गैसे के लीला, शौकीन भर हैं सब सारे, गैस पे बनाए खात रहेन। का भइल मेलू भइया, कैसन भुनभुनात है यार? अरे मर्दवा, भुनभुनाम ना, गैसे भरोसे सब सारे चौड़ा पे बलमत खात रहेन। आज गैस ना मिलत बा, उपरी चोरावत हैं। हमार लड़का ऐसे बनैया खाइए ने। केकर उपरी हैरान है मर्दवा, इतना भुनभुनात है यार? अरे तोहार ना हैरान बा, तू ना जानबे। जहिया चोरी होइ जाई, गैस वैस ना मिलत बा, केतनो के होई, जरूर चोरा के लइ जाई गोहरी। को मर्दवा, आज तक तो हम ना केहू देखे गाँव चोरी होत गोहरी के। तू ना देखबे भइया, तू जा जौन करे खो करा, हम तोहसे कुछ ना कहत हई, हम आपन रखावत हई, हम आपन ही रखाई, बैठा रह, देखित के सार लग जाला आज हमार चोराए के। जेकरे जेकरे घरे पाइपलाइन के सप्लाई द्या, ओसे आधार कार्ड और 5000 रुपया तुरंत ले ल्या। ठीक है साहब। कैसन पाइप बिछावत है? ई का होत हो साहब? अरे चाचा, गैस के पाइपलाइन बिछावत है। एसे का होई? अब गैस के सप्लाई सीधे तोरे चूल्हा में मिली। अब सिलेंडर वाला झंझट खतम होई, काहे से एजेंसी में सिलेंडर मिलत ना हो। कुछ खर्चो बर्चो लागी? 5000 रुपया लागी एक बार बस। 5000? हाँ। ओकरे बाद ना लगी? नहीं, नहीं, फिर जीवन में कबो पैसा ना लागी। ठीक बा, हम पूरे गांव सबके बता देत हई। जा, जा, बता दे, बता दे। हे मेलू भैया। का हो? सुबहिया से मर्दवा तू गैस गैस कइके परेशान है, आइ के आपन गोहरी रखावत है, अपने गांव में गैस के पाइपलाइन लगत बा। पाइपलाइन लगत बा? तब का मर्दवा, है सरवा बटली बटला झंझटिया खतम होइ जाए। उन्हें 5000 रुपया लेत हैं, ओमे तोहे कनेक्शन दिए, पाइप ले आए तोहरे चूल्हा में लगाए दिए, गैस की दिक्कत कोनो रहबे न करी जिंदगी भर। अरे भैया, ऊपर हमें भरोसा ना बा, हम अपन उपरिये रखाई। अब उन्हें सारे पता नहीं देइहें सप्लाई कि ना देइहें। अरे सबके सप्लाई देते हैं भैया, 5000 रुपया लेके। चला तो 5000 हमहू देते, हमरो करवावा। चला। जल्दी से भैया आधार कार्ड और 5000 रुपया लेके आवा, तबे सप्लाई देब, नहीं देब ना। ए साहब, कै रुपया लागत बा? चाचा, 5000 रुपया लेब, सप्लाई सीधे तोहरे चूल्हा में जोड़ देब। हे साहब, हे 5000 ले और तुरंत चला हमरे चूल्हा में सप्लाई जोड़ा। ए, सप्लाई पहले बाहर मोड़ा। चला। का रे जुगनुआ, ई कवन सप्लाई देवाए है सारे, हमार चूल्हा न जरत हो। चूल्हा ना जरत बा? नहीं सारे, पहले है पाइप पकड़ के चल, देखी सप्लाई कहाँ से आए बा। चला। का रे सारे जुगनुआ, ई तो बहुत लंबी सप्लाई देहे हो। अरे सारे जुगनुआ, ई तो नलवा में सप्लाई देहे हो। अरे भैया, ई तो हमन के लूट लइहैं। अरे सरऊ, हमरो तू 5000 रुपया बर्बाद करवा दिहा सप्लाई चक्कर में। हम जाई अपन उपरी बचाई, नहीं तो चला जाब हम। अरे राम हो राम, ई तो गैस के चक्कर में हमार कुल गोइठवा कौनो सरवा उठाए लइए। अरे हमरे राम हो राम, अब हम का करी रे हमरी माई।